ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। कि जब तू बोलेला हँसी हँसी बोलिया हो, जिनगिया आराम लगेला ए हो। कि जब तू बोलेला हँसी हँसी बोलिया हो, जिनगिया आराम लगेला। हेलो, कहाँ है यो? तनिका ई सरसोईया खेतवा में आउत हो। एक दाई देख लिहे तन तुहें। अतना सुंदर लागत है, अतना नीक नीक पीला पीला फूल फुलान बा रामजना, बड़ा मजा आवत बा देख कर। दिला उला एकदम हरियर होइगा, हरियर है। आवा ना जल्दी से, बहुत खुश है हम आज। ठीक बाटे, तू वहीं बैठो लुकाई के, देखो केउ देख ना पावे। अच्छा, ई बताओ, कुछ खाबू आबू? कुछ लिहा आई चाट वाट? अरे नाही दादा, चाट वाट ना लइके आओ, ऐसे जल्दी से चला आओ, खाली एक झलक देखे खैती बोलायन है। आए रहन खेते, नाही केउ पीछे से आई जाई, देख लियाई, तब काव कही। अब तू आ, हम मोबाइल लुकवाई लियाई दादा जल्दी से ती। अच्छा ठीक बा, कुछ नाही लाइब हम, तो आई तो पैसा दे देब, जौन मन कही खरीद के खाई लियो, ठीक है? ठीक बा, ठीक बा, आओ। बहिनी का जनी कहाँ रह गए, अबहीं तक नहीं देखाई परे, कहूँ अम्मा भौजी देख लीहैं तो हम मारियो जाबे। हाँ भैया यस कह दी हैं। आई गयो, हम कब से तहार राह देखी थे, कितना देर लगाए रही हो। अच्छा और बताओ, सब ठीक ठाक है? हाँ महारानी, सब ठीक ठाक है। तू बताओ, तू अच्छी हो? केउ देखिस तो ना है तुम्हें? अरे अभी तो केउ नहीं देखिस है, बस अब एक काम करो, हम तुका देख लिहन, देखई खातिर बुलाए रहन, अब जाओ जल्दी से निकल जाओ यहाँ से, सन्ने से ती। अरे दादा, हम चला जाब, चला जाब, इतना जल्दी आओ ना, अभी केउ देखात। अब जाए थोड़े जीव मा जीव आए बहिनी, देख लिहन और चला गए, अब केउ देखियो ना पाए हम, अब जाए बा घरे। पहले प्यार का पहला गम, पहली बार है आँखें नम, पहला है तन्हाई का वो मौसम। आ भी जाओ वरना रोबे हम। हे बच्ची, हे कहाँ जात हो? तुहाँ हम कब से घर आई रही थे, सोचत रहन सथम चली बाहरे, तब तू पहला में खेतवा में आए पहुँची, अकेले काहे चली बच्ची, हमें नहीं बुलाई आज। अरे भौजी, सोचन तो तुहें बुलाई लेई, लेकिन हमार पेटवा बड़ी जोर से ऐंठे लाग, त हम भागत भागत चली आयन। हम कहेन बा भौजी चली आई हैं, तब का बुलाई है, से ना बुलायन भौजी। अब हम जाई त बाटे, और तू आओ। अरे बच्ची रुको थोड़े देर, का जात बाटिउ, ज्यादा टाइम थोड़ी लागी हमें, हम आओ चलित बा सथमय में। अच्छा ठीक बा भौजी, हम खड़ी आई, तो जल्दी करो। लाहिया केतना नीक फुलान है ना बच्ची, देखत हियो, यमा बड़ा लाही फरी, केतना सुंदर लागत है। सिवनवा चला आवो, तो घरा जाए मने नाई कह दिया सही, केतना सुंदर लागत है। सही भौजी, ये मारा तन दिना भरन दू तीन दाई आई थे घूमे सिवनवा, घरा नाई जियरा लागत, इतना सुंदर सिवनवा लागत है। यही बहाना घूम ली थे, हमार कमो हो जाते, बकलवल मने का बताई। हैं, ऐसे नीक ना समझे, अच्छा है। चलो भौजी। हे बच्ची, चलो थोड़ा साग खोट लिया जाए। अब भौजी साग वाग बिहान खोटी और चलो आज। या मोरी मैया, छी छी, कवन आई कही भैया हगी के चली गई दादा, कौने के नाई देखात रहा, खिया फूट रहा, चराई गई रहा, कि लहिया पियाए का हगी के गई है, या सनाई शरम का बहाया रही के बाद यही दी। अरे मोरी मैया, जौने खेतवा हो तो आई गई भाई दादा। या बच्ची जल्दी जल्दी भाग चलो, नाई गरियावत ही तो गरियाइबे करी, और कहूँ देख लिया ये नहीं लोग गई है कही के, तो हमरे लोग का हजार हजार गारी दिए बता, बेइज्जत हुआ जाई केतना। अरे भाग चल बच्ची जल्दी से अती, हाँ वही आग लागत। चल भौजी जल्दी जल्दी, तोसे तो हम कब्बे से नाई कहे। राम जाने भैया बहिनी लोग, अब हमें लागत बा खेत रखावे के पड़ी। यह भतरा काटिन डेराती नाई, हैं? अपने अपने खेते नाई जा खाई लिया हगी का हमरे खेतवा में आए कहिया गंधवा चली जाती, हैं? तो हमें जब रखावे के पड़ी खेत बारी, मार लाही बर्बाद करे थी, तूरी तूरी बैठत है, बतावा, रहिया नाई बैठ पावत है जहाँ खाली रहत है। का भवा बड़की जीजी, काहे इतना भड़की है? का बताई बहिनी, भड़का वाली बतिये बा, मने देखत हऊ, या सखिया फूट जात नाई देखात कि आज खेतवा हमार गनवा आई जात बाटी, लहिया आवे तूर तूर बैठ जात है कुलिन, आय? अपने अपने खेतन में हक के खाई लेती, आज हमार खेत गनवा चली जात है, भतरा काटिन पुतवा काटिन कई बिटिया लोग। जा दादा, कतना गारी देत ही मोटकी भैंसिया। हमई कुल गरियावत ही, हमई आए रहे ना, ये समय गरियावत ही मोटकी भैंसिया। अरे जानत ना ही दादा, हमार जुल्फिया उखार उखार मारी भैंसिया। राम जाने ललका कही त अगर देख लिया ना, त वहीं जहाँ बैठी रही वहीं पटक पटक मारब, बरवा उखाड़ लिया, लथियर लथियर के मारब। जितने हमार खेतवा गनवाए जात ही सब जनी, खाली अब यहाँ से हम रखाई बा, देखित बा के आवत बा हमरे खेते में। हाँ हो जीजी, छोड़ियो ना, अगर केहू देख ली तो के छोड़ियो ना, चाहे जवन होई जाए।